ओलर गया तू। देखा, जब कैमरा मुँह ऐसे लाग रहा है, हाँ। ऐसे मनई क ओलार देत रहे ना, हाँ। मनई जान ला सोवत रहा है, हाँ। तू सोई जा। हाँ। भाई, इनका गटइया भाई दबा दे, पहले नीचे काम हो जाए। देखा, हाँ। ऐसे ओलरे रहबे, हाँ। ओकरे बाद ऐसे पकड़ा रहे। हाँ। आँख मूंद ला। आँख मूंद ले? हाँ, आँख मूंद ला। समझ नाना खींचा था ये? हाँ, जब नाना खींचा था। हाँ। नाना खींचा, ये बात खींचा था। अरे तो खुश। हेलो गाइस, तो हम जा रहे हैं चोर पकड़ने और मोटू के घर पहले पकड़ेंगे। मतलब मोटू घर पकड़ पाए कि मतलब Hello guys, welcome to my new vlog। तो गाइस, आप सबका स्वागत है हमारे व्लॉग में। तो गाइस, आज का व्लॉग हमारा रहा है ड्रोन चोर, हमारे ऊपर छिड़क उठा है पाउडर, हम लोग हो चुके थे बेहोश, हमारे घर में हो गया चोरी। हम लोग जा रहे हैं मोटू घर पे, मोटू मोटू को जगाने। हैं खंभे में। मोटू को बांध दिए हैं खंभे में, इसी रस्सा से बांधा हुआ है मोटू बेचारा। और उसके घर से पंखा, उनके घर से नहीं, हमारे घर से पंखा, फ्रिज, कूलर, ओकरे बदी तकिया, और ओकरे बदी सिलेंडर, और ओकरे बदी चूल्हा, और ओकरे बदी बैगन। हम सभे, और ओकरे बदी मोटू सभे, और ओकरे बदी गोधा हरे, और ओकरे बदी केउ नाहीं। केउ नाहीं? मामा घरे नाहीं होता है, मामा घरे बच्चा रहा। हाँ, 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 का? आहा, कितना सुहाना हवा बह रहा है, वाओ। मोटू? क्या नजारा है, मोटू और मामा जा रहे हैं। बैक कैमरे में चल रहे हैं दिखाने के लिए, गाइस, आपको दिखा रहे हैं मामा और मोटू को। ए मोटू, ए, ए व्लॉग बंद हो मोटुआ। लग रे मोटुआ, व्लॉग बंद बा। जा, इधर घमंडी होता है मोटुआ। मोटुआ घमंडी होता है, मोटुआ घमंडी होता है। लग रे मोटुआ, व्लॉग बंद बा, देखो, व्लॉग बंद बाटे। सारे मशीन में तो दिया है। लग रे, व्लॉग बंद बाटे। हाँ, टिप गए। मोटू, काहे लिए पाउडर लगा रहे हो? सील लगा है? शौक लगा है। गाइस, ड्रोन चोर आ गए हमारे गांव में। और मोटू देखो, रस्सा से बांध दिए हैं। हाँ, हमरे घरे का पइहैं, हमरे घरे कुछ न पइहैं। ए भैया, ड्रोन चोर, लेकिन बिस्तरा उस्तरा बा, बिस्तरा उस्तरा बा, ओका उठा के ले जइहैं। नहीं उठा ले जाए, के बनाए? जहाँ कहाँ, जहाँ ये कहाँ बनाए ड्रोन चोर। भाई, भाग जा रहा है। भाई चला जा, हमरे घरे वाले हमको सोवे नहीं देते हैं। दे दी मरवा गड़िया खराब। हाँ भैया, जहाँ हो जा, अपने अपने घरे पहुँच जा, केहू घर में चोरी वोरी जिन कर, ना पकड़ गया ना, बहुत ही महाराज जाबा। तेल मसाला वाला चीज। सही है। समझ गया ना? हाँ, हाँ, समझ गए। का था? ना बिस्कुट, ना ब्रेड मिले, बिस्कुट ले ले, नहीं। ठीक है, ठीक है, जाते हैं, टोस्ट ले ले भाई, बिस्कुट ले ले, नमकीन ले ले भाई। हाँ। और कुछ? नहीं। वोडका वोडका, सिगरेट ना, ले ले। ये सब ना है। लॉलीपॉप ले आए। No, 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 no. बात, बात आई है, सुखराव जी, ना कि ये तो अंड बंड निकले तो ठीक ना हो। हाँ। गिन लिया। जीजा वाला तार गोड़वा मीज देई। गोड़वा रहा दे मीजे के। का भा? ठीक से कहत ही। आन? पिक्चर उच्चर देखा था कि नहीं? हाँ, हाँ, पिक्चर देखी थी। जवन खेसारी लाल वाले पिक्चरिया आई गया। जवन कब ढिसकिया, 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 ढिसकिया मारा थे, उ वाला पिक्चर। हाँ, आपके पिक्चर में कम मार होता। हाँ। जो पहले पिक्चर बनत रही धर्मेंद्र और उर्मेंद्र वाली, हाँ। उनमें ज्यादा मार होत रही है। तू देख रहा का? हाँ, और आप तो पिक्चर में मार देखन उड़ गया थे। तब पिक्चर में गटैया दबा के मार डावत रहे। सही, सही? हाँ। कैसे गटैया दबावत रहा हुई? इहे तो समझे नहीं पावत है, लेकिन हम शूटिंग लगे से देखे ही। सही, सही? हाँ। कैसे दबावत रहा जीजे, का तुमको बता सकता है? बताई? हाँ, बतावा। जवन चाहत है। बैगन। जीजा बताई ही हमरे। सुना? हाँ। ओलरा? ओलर जा तू। देखा, जब कैमरा मुँह ऐसे लाग रहा है, हाँ। ऐसे मनई को ओलार देत रहे ना। हाँ। मनई जान ला सोवत रहा है, हाँ। तू सोई जा। हाँ। भाई, इनका गटइया भाई दबा दे, पहले नीचे काम हो जाए। देखा? हाँ। ऐसे ओलरा रहा है, हाँ। ओकरे बाद ऐसे पकड़ रहे हैं। हाँ। आँख मूंद, आँख मूंद। आँख मूंद ले? हाँ, आँख मूंद। समझ नाटक किया था इन्हें? हाँ, जब नाटक की जाता है। हाँ। अरे, तमाजी का करता हो? सुना, ऐसे एकदम ऐसे ना सीन कैमरा में फिट आ जात रही, पिक्चर हिट हो जात रही। No, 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 no. समझ में आ गया? तो ये मतलब पूछे लगे कि पुराने जमाने पिक्चरी में मनई मनई कैसे मारत रहेन, हम कहे गटई दबा के मारत रहेन हैं। उहे पूछे लागेन कि मतलब कैसे दबावत रहेन, का मनई सही से मर जात रहा? वही हम कहे नाही, कैमरा लगाए के एकदम फुलफुल ऐसे गटई दबाए के एक्टिंग करत रहेन, हाँ, ऐसे। तब गटई ना दबाए, खाली गटई में ऐसे जोर जाए, बस मनई ना मर जात रहे, मतलब ओमे झूठा ही। जान गया ना? हाँ, हाँ। का बा, बिस्कुट और ना मिली क्या? दुकान ही बंद रहा। चला, कौनो बात नहीं, चाय मंगाओ, पी लिया जाए। बिट्टी। चाय लाई आओ दीदी। जीजा? हाँ? अब कौन पिक्चर ना देख रहे आप? बाद में बताओ, बाद में बताओ, बाद में कितने शानदार विचार रखते हैं। हाँ, हाँ। एक कप पाइप पहले अंदर रखा हूँ। जा। कौनो बात नहीं है, जैसे आज मौका मिले, नहीं मार पाए, अब कम मौका नहीं मिले, मारा तो जरूर इनका, चाहे जौन हो जाए। तब बाबू, हाँ? जैसे पानी बरसत बा, हाँ। परहा रहा कतौ नहीं लगा है, मछरी उछरी मिले? परहा लगत रहा, लेकिन बान्हे रहे ना, हाँ। बही गवा। अच्छा, अच्छा, चला, कौनो बात। मछली ढेर पड़ रहा है। हाँ। परहा जाम होइ गया, मछली को निकलता नहीं आए रहे ना। हाँ। पानी पूरा फूल गवा है। हाँ। बही गवा। चला, कौनो बात नहीं है, फिर आराम कर ली रच का। आराम।